ए माई। का हुआ? एक आख गाना सुना दे तू, हमार मना नाई लागत धनमा काटे में। रुक जा, सुनावत है। हाँ, सुनावा। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। हे माई, इतना निक गनवा कहाँ सीखा तू? तोरे बाबू सिखावत है। हाँ, ये ते सिखातन का? हाँ। अच्छा। का होत बे? बतावा, 3 बजे का यहाँ गया, सुबेरे के सुबह एक्कौ कूला धान नाय काटे यहाँ गया, ये का होत है? हमरे नींद लाग ही, सोइ गए है, और का करत रहे? अच्छा, सोवा यहाँ गए हैं। इतना कम नाय काटे ही। और तू का हियाँ दोपहरिया में करे चला आया है? अरे दुपहरिया हम कहे भइया, एक बिटिया हमार मेहरारू जाए घामे में परेशान होत हैं। वही घरे रहा होता, सोए होता। सोवे के ना जा, एक काम करा, ये लइया, यही जा पानी वानी पी ले। अबहें कटे संझा ले। जानू, हे बिटिया। हाँ बाबू। हना ला, ले जा पानी पी ले तो। नहीं बाबू, हम बिना काटे ना चलब। एक काम करा, हना तू। ला जा पानी पी ले, ओका काटे दे। चला बिटिया पी ले। नहीं माँ, एक पूरा आज काट तब चलब घरे। रोज रोज हम यहाँ पर नींद खराब करे नहीं आओ। अरे मोरे राम हो, ओका जाए ना, है ना, ला तू जा पानी पिए। इनका समझ में ना आवत बा। आवा बिटिया पी ले, सजवल कटबे करे। चलो ठीक बा, सजवल अगर काट गिरावे के बाद। यह अगर सोचे हो जाता ना, तो जब क्या यहाँ गया, अब तक मजे कट गए हो धान। बतावा, एक्को कूला धान नाय कटा बा, इतनी टाइम होइ गए इनकर तो भेक भइया। देखो, हमरे अखिया में जिन डाइ दो। कहाँ तोहरे अखिया में जात बा? बैठे। देखो, का लाई हन, खोलबू होगा? हाँ, देखत हई। ओहिम गुड़ बा, पानी बा। हे बाबू, हम गुड़ पानी ना पिए, समझ नहीं? तब का पीबू? हम तो घरे खाना खाए, मेरे भूख लाग बा। घरे खाना खाए, काल संझक मछरी बनी रही है, मछरी खाऊ है, चुरा के रख लेहू मुड़े के। हे बाबू, ज्यादा जिन बोला, कहाँ चुरा के रख लेहू, हम चुरा के धइ दे का? नहीं, हम आन्हर रही, देखे नहीं। हाँ, बहुत देखा था टप्पा लगाए के। हाँ। हम जाते घरे खाना खाए। जा खाई आवा। भौजी बाटिन घरे? अरे भौजी तो बटवाई की हैं का? भौजी तोहर नैहरे चली गई थोड़ी, जाई वहीं अपने भौजी से मांग के खाई ले। मांगम ना, अगर ना दिन देते माना तो उनको कुटबो करब वहीं घर में। अरे भैया, जिन करत जा। जा आराम से मांग के खाई लो। कहो बूढ़ा, ई बतावा। हाँ। कब के आ यहाँ गया? सुबेरे 3 बजे के, तो सुबह आ यहाँ गया, बतावा, एक कूला अबे तक कटा ना आए गया। ऐसे काटत जाबत, बतावा, कई रोज में कटे? अरे कटबई करे। ए, ये काम बा, और काम नाइन भैया। कटे संझा सुबेरे, बाटे गोरू बछरू खाए के। ला भैया, जैसे तोहार से मन कहे, वैसे करत जा तुसे। तुसे बिटिया महतारी एक्कै ढंग हाथ गऊ। संझा सुबेरे कटे आपन। चला ठीक, काटा भैया। हे भौजी, भौजी, हे भौजी। का हुआ बहिनी, काहे नटइया फाड़ फाड़ के चिल्लाती है? अब भौजी, हमें बहुत तेज भूख लगा, हम खाना ले आओ, हम खावे। कहाँ रहो जौन खाना ना खाओ? धान काटे गए सुबह, तोका पता नाहीं ने? अच्छा ठीक है, जा निकाल के खाई लिया। का कहू, हम निकाल खाए जा, लेके आवा। अरे तोका भगवान हाथ गोड़ दे हैं, जा निकाल के खाई लिया। हम ना निकाल खाब, लेके आवा, हम खाना खाबे, मेरे का बस भूख लग बाटे। काहे चिल्लाती है? हाँ? चिल्लात ना है, जा लेके आवा, तोरन हाथे खाना खाब, हम ना, हम खाना ना खाब। देखा बहिनी, हम खाना निकाल के ना दे पाओ, साफ बतावत ही। हम खाना ना खाई से रही भूख है? हाँ, चिल्ला चिल्लाई भूख मिटाई लिया। ना, जा लेके आवा, हमरा जल्दी भूख लगे, जिन बोला, बता देता है। हम खाना ना देब तो ना देबे। और तू ये सोरहो सिंगार कइ के रानी टाकिए भैया हो, सज बज के घर में बैठी हो। अपने भतार के दिखावे बेटा। और खाना मांगा थे, कहो जा लाई ले। हाँ, जा लाई ले, ना देब खाना। ये तू आई बाटू? हाँ, ये विदा है। खेद उठबू ना, सही हो जाए, उतार कुल निकल जाए घमंड। के खेदे? और जा लेके आओ, मने के लिए खाना। लेके आओ। तुसे हमका सोए में पार करे हाथ गया। का भा? देखत ना आया तो बहिन लड़त नहीं, हाँ? का भरे? खाना लेके आवे, कहते खाना लेके, कहते ना दे पाई। तो जा ले खा ले तू ही। हाँ, तो मेहर बसा भवा या मेहरारू को सब बोलबे क्या बा ना दिग्गाड़ू ना के। जितना तोर मुँह में चलता तोर काम होता। धान काट के आवत है, काम नहीं करे हैं। धान का जिन कौन पहाड़ ठेल के आवती हैं। हाँ, मेहर ले घुसरो है ना, अपना जो ना कब से अब अपना मेहरारू को सब बोलाई। जब तोहार बियाह में तोहू से पूछब का करती है। तोरी ने मेहर पसीन ना आवे हम। तोहार कतौ बियाह न हो, तो से जिंदगी भर कुंवारे मर जाबो। तू रहे दे, हमका एक से एक हीरो मिलत है, लेकिन हीरो करते ना नहीं है। भिखारी मिले सारे। हाँ, जल्दी के जाए खाना लेके आवे। हम देब ना खाना बस। हाँ, न दे खाना, हो जगह करबू। तू बहुत अब मेहर गुलाम हो जाए, हम तोका देखा था, ज्यादा बौराई गए हैं। हमका का मार दिया, हाँ? एक काम करे है, जा तू आराम कर, सो जा। हाँ, सही कहा, तो मैं करिया पिरात रही। बरबरा दिन का। हाँ, रानी भाई ये है, महारानी है ये। हट चल, मार बस सही हो जावे ना, ग्यारह ना के गोड़ धरई आई है। हमेशा जौन है मेहर लग चपका रही रात दिन, ये इनके आवत है दहिजरू के। मेहर बसा भरा है 24 घंटा। अबे मोबाइल लागो अपने, हट जा, हटा गोड़। ए, ना देख, गाड़ू नहीं के। मेरी तो चढ़ा ली ना, मुँह चढ़ा कर आग मुतवावत है। अरे राम। का बाबू? का खाना वाना खाओ? खाना को नहीं जो ना, खा देते ही ना, का जा लाई ले गोड़ हाथ धोए के अपन निकाल ला। हे गदहवा का करत बा? देखा तहु मेहर बसा बाबा, कहा था सब जा निकाल ला। हे रे, हे गदहवा। अरे बे। इनका ससुर दिन रात खटिया चाही। अरे बौराई के बाटन ना, मेहरी गुलामी करत है रात दिन। हे बरधवा, हे। ए, ससुर नहीं के सोवत है। कौन है रे? कौन है? का बाबू? कौन है ससुर, तोहका देखात ना इनके है? और मारा बाबू, बढ़ा जात बाटे। तो दबा दे, मर जाओ बहन। ए ससुर, वहाँ जनता ना है, वहाँ अगर हाथ लगा देबा ना, फिर जाने रहा तू। जाने रहा। का बाटे? का हुआ है, बतावा तही। हाँ, बतावा। बैठ तू, का खड़ी हो तू? बैठ माई। हाँ, ऊपर चढ़ ले हमरे। चढ़ जाबे क्या रे, वैसे बैठबे क्या तू ना दिग्याड़ू? ज्यादा गरिया होत नहीं, समझाई ले। इनका समझा ले, अपने बड़ो हमेशा मेहरारू गुलाम भा बाटे, मेहरारू कहती हमेशा बोलत हैं। खाना वाना खाओ कि नाहीं बैठे? खाना ना दे, इनके मेहरी से खाना मांग, कहा तो जा लाई ले, हम ना देबे निकाल के। और इहे वो खुद बोलत बा, कहा जा निकाल ले। अरे खाना वाना ना पाई? का खाना, हाथ गोड़े आटे का, जाई ले सकत नहीं है। कहाँ गए दुल्हनिया? आराम कर दो, थक बोला ओका। का ओका बोला यार, थकी बस सोए दो का आराम, तुसे हरदम हुक बोलात रहत जाबे। उहे खाना दे। काहे दे खाना? आज का करे बिटिया हमार रात भर डह के आई बाटे, तू जाए अपने निकार खाए, तुसे का करत जाबे, सोवत जाबे? बोलाई दे। हाँ, बोलाओ का? थाम लेबे। अरे, तराजू के थाम लेबा ससुर, ई थाम है, थामे वाली चीज है। नहीं, नहीं, थाम ले, मार खाए बिना खराब भा गया ससुर तू। हमका लखा जिन बस। वो खाना ना दे पावत ही, सिर्फ वो रच के चूल्हा के नुकरो रगड़ लेंगे, फिर सोइए टांग बाई के। अरे लाली लिपस्टिक लगाए के घर में घुसरी है लग भतार के। खाना देंगे मांगे बे, लखा देख ले, देख ले, तो उल्टा बात करत बा कि नहीं? का उल्टा बात करत बा? ई कौन भाषा है? अरे तो वैसे करत बा। करत बाटे। का करत बा वो? हाँ, तो वैसे करत बा, तो वैसे सुने। अरे तो यार, 4 दिन बियाह भा ना, तुसे किचकिच ना दे रहा। तू ससुर एकदम मेहर बसुआ है, जौन मेहरारू कहे उहे ससुर तू करबे। 24 घंटा घर में घुसुरा रहा था। तै जिन बोल, तै जिन बोल। का के घर में घुसुरा रहा था? समझाई लिया। हाँ, घर में जो रावा कर, घरे रावा। वैसे हुर दे बहन। भाई से मऊ हुर दे भाई। देख हे, हे, ससुर कहाँ का लठिया? दिमाग में तोहार खुल जाए, इहो जान ले हा तू। एने के बियाह भव नोखे रहो, हीरोइन पाए हैं, जौन लग घुसरो रहा था 24 घंटा। तो कल भू न मिले। हाँ, तो हीरो मिले, देख रही है तू। हीरो ना सर, जीरो मिले, चंडा, चंडा मिले। सलमान खान ना हीरो हम। हाँ, सलमान खान आवत हाँ बड़का। अब इन्हें जल जाता है तई। और तो देख ले बस सामने ना तो और जल जावा। हाँ, तोहरे बिहान टूटा साइकिल दे देले चाहिए, टिक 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 कर गई थी। नहीं। हमेशा टिक टिक ना जिन लड़त रहा करत जा कर। ना बुलाई ले, बुलाओ सर। ये कम ना ये हैं, तू ना जानता हो। हम जानता ही अगर एक बिटिया ना रहत ना, बूढ़ा ना रहते तो हमसे खाए बिना एकदम परेशान हो जाए, जाए तोहरे से भरोसे रहित। तो यार के तो से मना करे, अब खातन लेके गेट खुला, अब खा वहाँ से जाके। काहे मतलब अब गुस्सा ला कि हमसे खाई ले, ठीक भई? हाँ, तुसे सोचा बा? पतोह हइन, उनकर फर्ज बनत है बेटवा। नाही, उनका 24 घंटा चपक के सोवे में फर्ज है। फिर उल्टा बोले, देख लिया। बोला, बोलाओ, बूढ़ा बोलाओ तो, दुल्हनी के। ए दुल्हन, दुल्हन। केतक पंचायत होती है? केस बिट्टी खनवा ना आई दू। आए हम का जाला ही लिया। तू ना दे पाऊ हो। हम काहे दिए? देख ले सभ्यता मन से तू कपारे चढ़ खड़ी है। अच्छा, सोई भाऊ? और का? आदत खराब बा। खनवा काहे ना दिहू एका? हम काहे जा ले ले? हम कहत है तू काहे ना दिहू? उनके में हावल लाग बा ना। हमार करिया पिरात है। करिया पिरात बा। रोज तोहार से एक नाटक इहे जौन बा ना, मारा हाथ गया, उबिवाए हाथ गया तुसे। समझाओ अपने बाबू के। हम केहू ना समझा दे, हमको सो दे जा, ठीक है? हम रात में जागा है। सोवे के पैसो लिया, एक काम करे, एक खाना दे, हमसे जाब खेते में। ऊ काहे दे खाना? अरे इनका ससुर के महा तोरी। काहे दे रे? काहे दे? मार बाबू, ई मार, मार बाटे अपने माई के। कहे के मतलब खाना ना दे सकती नो का, अगर ना कटत कैसे होए? घर के खा, काऊ खाए कैसे? छिनर के तो हमका मारता हूँ, बैठ के बात कर हमसे। काहे मारता तू हमका? चला दे ससुर, ये पकड़ के वहाँ। तोहरे साथ कुल गोड़ा ही, ये यहाँ। चल, जुबान लड़ा दे बाबू। ए, काहे मार के अपने भाई के? देख ले बाबू, देख ले। देखा बाबू, हम बता देते हैं, हम खाना ना दे पाओ तो ना दे पाओ। हाँ, जा दे घर में। जा, जा तू, जा सोवा तू। आओ सोए था भाई। एक काम कर बूढ़ा, जब ये खाना दा, चला खेते में। सोवे दे इनका सोए के। बिहान नहीं, दोनों परानी जाई धान काटे, बताओ देता है। अच्छा। हाँ, ये नहीं जाई, जौन बाटे ने पला रही है मुँह लेके। या, या। दाँते काट रहे हैं काले। तोर मेहरिये दाँते काट रही, हम का काटी दाँते? देख लिहा, कहीं झूठ बतावत नहीं है। दतवई ना, अभी तोर हथवो काट लेबे हम। सुन रहा? अरे, तू कम ना यहू। देखा, अब तो साफ बताई, ऐसी झगड़ा लड़ाई होए, भतू हमका लगाई दे है। तो बताई साफ बात। इनका बियाह गवन हम एक रुपये दे पाओ। यह चाहता, यही के मारी सोवत है, सोवत है। यह चाहत है। जौन करता है, सब सही करता है। ले जाएंगे, हटा हमारे घर से, हम कहीं बड़बड़ाए नहीं ज्यादा। जा, जानू। हाँ, चलो, चलो, जा, तू खाई ले। वो बिटिया लियाओ खाना वाना खाई ले, जा, एकर बाद चला खेते में, सोवा दिन का। अरे, लात मारा, मुँह फाड़ ये बाहर। का ससुर, इहे कुल करब्या तू, इहे करब्या तू। सोवा ससुर तू, सोवा, सोवा ससुर तू। सोवा, हमहू चलता ही खेते में। आवत जाओ, हम चलता ही खेते में। जा लड़की को फोन करो, जाता खेते में। सारे पगलेट आदमी, हमार बाप पागल ही है, बहनियों हमार महतारी पागल हैं सब। हमार मेहरारू एकदम निक है। जिंदगी है, जय हो दारू, जय मेहरारू। इतना दिख गया कि काम रहत है, 24 घंटे मेहरारू लग चपका रहा दिन रात, बस। फिर है यहाँ। कब है? का बरबरात है? का बरबरात है? सही बरबरात है। तोर संगे सुबह टोना कलकलात रहत का? कलकलाए ना तो 24 घंटा तो शायद सोवत रहबा, लाई लाई मेहर लेके ओलरा रहबा। काऊ कहब? कैस काऊ कहब? मेहर हमारे का दूसरे काटे का? धनवा के काटे? गाँव कहीं काटे धनवन में? कहते भी तो बाटू तू। हाँ, हम कहीं भी तो राखे नहीं है, जो धान काटे भी तो। का हो बहिनी, खाना खाऊ? हाँ, दू खनवा। अरे, खा ले हो तू। हाँ, अघाई गए, अघवाई देत गए दोनों परानी। ई बोल बोल हमेशा हमका सुनल धइ देत है, अघाई के तोहरे बोली भाषा सुन के अब अघाई ऐसे रोज अघाई जाबू। हाँ, अघवाई बा, आई नहीं हो तू। जा, ये रोज बोली भाषा सुन के अघाई जाओ, रोज धान काटो जा। हाँ, दूसरे अघा, दोनों जने घुसुर घुसुर अघा जा, जा। जा, अंदर के खटा। ए, का बा? ये का करता है? आ, लेटा है। तो हल लखत रहे। का? इंतजार करते हैं। चला अंदरवा। चला। चला जल्दी। ये बतिया पहले न बोल दे ओकरा भैया।